ये सब साला हमरे बप्पा के लागे यार, तब ये सब का अरे भैया लुटौना, ये का करत हो दोस्तवा? हाँ यार, ये सब। अरे बड़ा नेक है रे। हमरे बप्पा के लागे यार ये सब। उनके वहाँ खेती करे, भुइयाँ खेती उनका मिला रहा, तब हमें ये सब करे के पड़त है। नहीं तो हमरे ले होत ना, तो सारे के का सबका बेच के हम लौंडियाबाजी अय्याशी करी, अय्याशी। लौंडियाबाजी करते? तो मने ये सब हम खेती करे बाबे। चला घरा बताई थे, चला। हाँ, बताई दो। आओ, आओ। उनका है तो जान लो करे दी थे ना। हाँ, नहीं तो हमार होत ना, तब तक बेच बाच के ऐसे अय्याशी करी, जैसे ऐश के जिंदगी जीती आ देख लो। अरे दोस्तवा, एक ठो हमें दे दे यार। चोरावल हो कि यह कुल बेच बेच, चलो हम बता दें कि कुल घरवा बेच बेच मोबाइल खरीद उनका नहीं दी थे। ठीक है? उन्हीं। हाँ, खाली अपने लिए थे। अरे ऐसे हम कुल उड़ाई देबे। तब न, अब हुरिया यार ने तो कमवा करे के यार। जाई हम बताई दे, हुरिया ने भेजी तो है। तब आओ लुटावन। यार, अब बहुत दिक्कत है यार। का? यार, देखे थे सबे यार, सब आपन आपन शादी ब्याह सब करत हैं यार। अब हमहू आपन उमरिया के साथ दुनिया करत है, दुनिया करत। अब हमहू आपन उमरिया देखे थे यार, बड़वार हो गया, काफी बड़ा हो गया यार, तो सोची थे ला हमहू ब्याह हुआ, शादी ब्याह करी, घर वाले का बड़ा हो गया हो, अपनो शादी ब्याह कर ले हो। लेकिन लुटावन, एक बात है यार, शादी करने के लिए बड़ा होना जरूरी नहीं है। हाँ। खड़ा होना जरूरी है तुम्हारा। क्या बोल रहे हो? क्यों मार रहा है बे? तो का बोलत हो? अबे अपने पैरों पर। अच्छा, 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 वो तो है, अपने पैरों पे खड़ा होए पड़ी। अगर पैरों पर नहीं खड़ा हो शादी का, हाँ, नहीं, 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 कुकरी ना ब्याह नहीं, नहीं, सही है, सही है, बात सही क्या, बात सही क्या। तुम मार जो भतीजा गिर गया। नहीं यार, हम ज्यादा दिमाग लगावे लगा। दूसरा सोच लिए रहे यार हम तो। आओ नल चलाओ, पहले हाथ धोई, बकचोदी करत हो। तो लुटावन भैया बताओ कुछ यार। तू पहेली पूछी तो बताई लेबो। पहेली जाना था? बहुत। पूछ, अरे हम बहुत, ये चाहे जवन से पूछ, तुम बताई दे। बताई देबो? हाँ, लेकिन देखो उल्टा सीधा हमारे चप्पल चप्पल ठोका। हाँ, मैं दिमाग लगाओ तो पहेली एकदम सही रही। बताओ। दिमाग लगाओ के तू का? दिमाग हमारे सेकंड में लगा। हमें ख्याल से बताए तो नहीं पेबो, लेकिन पूछी थे। हमारे सेकंड में लाग गई। बताए नहीं पेबो। पूछो। अच्छा, वो चीज कौन चीज है कि मतलब मसल मसल के खड़ा किया और थूक लगा के घुसेड़ दिया? ये सब क्या पूछ रहा है रे? ये सब क्या पूछ रहा है? दिमाग लगाओ पहले, कहीं तो गलत ना है। बताओ का हुए? झांट भरे कहो, उल्टा सीधा आयो सवाल करे हमसे। ये उल्टा सीधा ना है। हाँ, तो ही बताओ ना। बहुत सही चीज है। तो बताओ तो ना। ये करो, खड़ा किया, थूक लगा दी, करो सवाल हो। वो धर्म इस्तेमाल करत हो, सुई धागा ना जानत हो। मैं सुई धागा, सुइया खड़ा कर देगा। सही बताओ। हाँ। सुइया में जब ऐसे मसलत हो धगवा, तो ऐसे खड़ा होता है, तो जब थूक लगाओ तो तब सुइया के अंदर घुसे रहता कि नहीं घुसे रहता? सही तो हाँ है यार। मसल मसल गलती हो गई, मार दिहन यार, गलती हो गई। भाई सोच है जिंदगी भर यहाँ निभाए वाला, गलत है सोच रही। गंवारपना वाला। हाँ, गंवारपना वाला। अरे हम कही यार, अरे ऐसे लफंगा लड़का ऐसे सवाल पूछने को का सोचा? लफंगा लागे था, अपना और दिमागवा हुआ अलगे जाता तो बताओ तो लफंगा। और सोचे लागत। तो आओ कुछ जाना था कि एक्के थोड़ी है। अरे अब जक्के सुनता है दिमाग ना लागत है तो दूसर का पूछी। ठीक है भैया, तू हमसे पहेलिया पूछो। हाँ। तो एक ठो हमरो बताए पेबो? बताओ। बताए ना पेबो। तोहरे न्याय गलत सोच ना है हमार। हाँ। हाँ, बताए लेबो? बिल्कुल। तो बताओ। हाँ। डालन, हाँ। अब मथन, हाँ। तब खुल गए। हाँ। अब फिर डालन, हाँ। अब फिर मथन, हाँ। तब बंद हो गया। अब बताओ, क्यों ना हमार दीदी बने रही हो? हमार तो सौलिया सही रही, तो एकदम 100% गलत बोले हो। काहे गलत बोले? कोनो गलत चीज तोहार माल, माल दूसरे गोल माल। गलत चीज है। तोहरा तो ऐसा गलत लाग रहा हमें। बताओ, बड़ा ज्ञानी बना रहे हैं अपने आप का। ना बता पाओ तो हम बताई। ताला और चाबी। हाँ यार। हाँ, बताए रही है। दोस्त को कहूँ सुने रहे हो ताला चाबी। ना, अरे नहीं, एकदम गलत दिमाग ना लगा कि तुरंत वहीं पहुँच जाई। हाँ। हाँ, और चेक से पहेली हमें याद है। मैं मान गया, दूसरा मान गया। अब तुझसे पहेली न पूछा। तहार आपन गलत सोच अपने लगे रखे, हम गलत सोच ना बनाई। अब हम कुछ नहीं ना करते थे। तय बड़ा हम।